बर्बाद कर? तोर बुढ़ऊ। का होत है हो? का होत, हमार घर बर्बाद कर दियो, अब तोहरे हम रहब। अरे बच्चा, जान नाई पावत हूँ, हम्मे तुमसे लबी होइगा है। अरे बुढ़ऊ, लबी नाई, लव कहा। मुदिरवा, ओ मुदिरवा। का बप्पा? झारे पोछे कहूँ जात हो का हो? चौराहे पे जाए के रहा का? चौराहो का बटत? कुछ लाओ के तोहरो? नहीं, चौराहो बटत का है भैया आखिर? अरे जातन चाय पानी पीतन का? अब घरा काम काज ना है? कौन काम है बताओ, जौन कही दी तब जाई। खेते बारे कब देखे जात हो? तो गए तो रहा अपना सुबेरे का खेतों में तो गए रहा। अरे तो हम तो ठेका लिया न हरदम देखे खो। जर जानवर आवा करत है, तार लगवा दियो, समझेव? तो तार दुपहरिया में लागत है, संझा के जाए देखब तारवा कौन कैसा ठीक है, लाइन लगवाए दियो। अब तू जाए खुआ चौराहा रखाओ, गाँव के दुनिया के बहन लग लड़के आवा यहाँ घरे घुसा रहे। हम चला जाए थे तब आवत है? तब और का? एक काम सुन लियो हमार। का? ठीक है, कान खोल के कि कोई घरे नाजायज यक्को बहल्ला लड़के दिखाए के ना चाहिए, तोहार जिम्मेदारी, अगर दिखाए पर है तो हाथ गोड़ तोड़ दियो। तो तुमसे आवत है, मजाक मस्ती करत है कि कैसे का करे आवत है? हमहू ना रही तो तब आवत है हो। तब का करे आवत है? अब तू जानो भाई का करे आवत है, तोरे मेहरुआ से बतवात है बैठ के। हमरे मेहरुआ से बैठ के बतवात? तब और का? अब उनसे हम पूछी था का करे आवत है हम सारे। हाँ तो भैया ये काम हमें बिल्कुल पसंद ना है, ठीक है? और ज्यादा मूड खराब होए तो हम तुही पहले लठियाई। अब हम लौट के आए तब पूछी थे, रुको। ठीक है। अरे बप्पा, आज कौनो नवा है, जहाँ जाते, जहाँ चार रोज रहा थे। उ सारे तो बड़ हरामी है, इतना ना खाए पाए तो और ही हर बार घर दुआरी लगावे। अरे तू ही तो बढ़ाए है। अच्छा ठीक है, ज्यादा ज्ञान ना बताओ, जाओ काम धंधा करो। आवे सार तब बताई नहीं हम। हाँ ठीक, अम्मा आधा घंटा से बतवात ही, ठीक है, रखी थे बाद में फिर। कैसे बतवा रही, काट दी है मोबाइल। अरे तू मोबाइलिया का छुअरत है? छोड़बो। रहा दे, हमार मोबाइलिया ना छोड़ो। कहाँ तू हरदम बतवाओ करती दिन और रात? तोरा शक काहे भया है? अपने अम्मा से बतवात रहे ना, और कैसे? हमरे शक ऐसे भय, जब हम ना रहते तब तू बतवात। हे भगवान, तो शक काहे है का? शक कहा है, बप्पा का कह रहे, जानत हूँ? का कह रहे बप्पा? कहा थे जब तू घरे ना रहा तो ना हम ना रही थे, तो आए आए कौनो ना कौनो गाँव का लफुआ यहीं बैठा रहा थे। कहाँ तुहू बप्पा बहुत देखा थे, तुहू बहुत देखा थे। अभी तो हम ना ही देखे ना, बप्पा ही देखे, जब हम देख लेना, जे बहुत बुराई हो जाई। हाँ, हाँ, ठीक है, जाओ। खाना वाना बना? हाँ, बन गया खाना तो वाना। चलो निकालो, हम आए थे खाए। ठीक। आई गयो? हाँ, आई गए। चार रोज और रहे चाहत रहा। अरे, मना तो कहत रहा रुके के, लेकिन चला इनकी बप्पा बोले ना कहूँ। बप्पा बोलत रहे, बोले ना है। का कहत रहे? का कह रहे कि चार रोज होइगा और रह जाए चाहत रहा। तो मामी वही ना देत रही, तब का करी? नेवता बुआ क्या आवा है? तब वहूँ चला जाबे कहे। हाँ, चला जाओ। जब तू का नेवता कर रहा तो का कर शादी ब्याह कर लियो रहा, घर का काम ना देखात है। अरे तो बप्पा रहे कह लिए थे, हम कहे नेवता तब तक। हाँ, बप्पा बुढ़ा है गए, घर का काम करे ना। अच्छा ठीक है, तो बप्पा के यहाँ भेज दे, चला जाए बुआ की, हम ना जाबे और का। नाही, चला जा, चार रोज और रहो ठीक ना। नाही, तब रहा दो, गुस्सा हो ना, नहीं जाबे हम। गुस्सा ना, चलो खाना वाना खाओ। चलो। ए बच्चा। का हो काका? बैठो। खेते गए ना दादा, तो प्यास लाग गए, तो हम कहन पतोहिया से मांग के गिलास पानी पी ली। तब ले आई पनिया। हाँ, पियाई देती तो बहुत उपकार हुआ। ले आई था काका पनिया। ले आओ, ले आओ। मुदिरवा नाई देखात है सार हो, कहाँ गवा? जब उ नाई रहत है, आई थे तब बढ़िया आनंद आवत है। कौन नीक पतुआही? तुरंत काम धंधा कर लेती। लाओ बच्चा, लाओ। बैठा हम। लाओ। हेलो काका पनिया। नला छोड़े रहा का, बड़ा टाइम लाग गा। हाँ, नला छोड़ दिया था ऐसे ही तिया। अच्छा, अच्छा। कहे तो तब खेतवा में का करे गए रहे हो? अरे, आलू खोदा जात है खेतवा में यहाँ। अच्छा। आह, घाम ज्यादा होए लाग बच्चा। हाँ काका, घमवा तो होए लाग। बच्चा? हाँ काका। मुदीर कहाँ है, नाई दिखाई देत है? कहूँ गए हैं घूमे। अच्छा, अच्छा। एक जने हमरे घूमते हैं, उनहू सार घूमत है। कुछ काम धंधा घर का देखत है? देखत नहीं, पता नहीं का चौराहे पे हमेशा रखा रहत है। शिकायत करे के परी बाबूलाल बाबू से। अच्छा, चलित है बच्चा, है ना? हाँ, बप्पा कुछ बोलते नहीं हैं। अरे ठीक है, हम बताई तो थोड़े डटिहैं वका। ठीक है, ठीक है काका। वह हमरे वाले के समझाई दिए और हम उनके वाले के समझाई दी। हाँ, हाँ, हाँ। एक दूसरे के बात समझिहैं तब बात आगे बढ़ी। हाँ, ठीक है काका। ठीक, ठीक। ए बाबू, ए, उठो हो, उठो, उठो। का हाल है खदेरू अब? ठीक है बाबू, और बताओ हाल चाल। का हाल चाल अब बतावे भाई? का कौनो दिक्कत होई गे का? कुछु नाही हो, ऐसे तनी तर तबीयत खराब रहत है। दुई रसा दिन आइ गे बाबू, है ना? हाँ, हाँ। हल्का ठंडी, ओकरे बाद में गर्मी। सही कहा था। तब समस्या होइ जात है। कहाँ रहे हो? अरे, खेते से आवत रहेन। कौनो काम होत है का खेते में? आलू बाबू, आलू खोदा जात है। अच्छा, अच्छा, खोदाइ लो भैया, नहीं, दुई रसिहा दिन होते, हो सकत है कहियो बरसिन दिए। हाँ, तो वह पतोहिया से तोहरे एक गिलास पानी पी लेने बाबू, बुरा न मान्यो। बे यार, जमन बात कह देत हो, मने कौनो बुरा वाली बात होय? हाँ, तो उहै हम कहा कि तुहूँ से मिल ली बाबू। नहीं, बढ़िया कियो, बहुत दिन होइ गवा रहा, नहीं मिले रहा यार। अरे, नाई जानत हो, ये कामे काज में बाझ रहित है, नाई मौका लाग, नाई मिल पायन। काहे, तोहार लड़कवा नाई करत है का काम? ऊ सार बहुत बहल्ला है हो, खाली सार नेवता के नाव सुन पावे तो चार दिन जाए टिक जात है वहीं। अरे यार, तोहरे सब चीज के वहाँ भरमार लाग रहत है, यह तो ना कौनो चीज के कमी है बाबू। कमी तो नाई है, लेकिन अब के सारे के सोच, अब चाहे सार नेवता के बहाना कुछ दूसर काम करत हुए। हमो को लागत। अब हम ही कहत रहेन कि मुदिरवा नहीं देखात है हो। वह वैसे है भैया, जैसे तोहार लड़कवा वैसे वह। साला दिन भर वही चौराहे जाई, अब पता नहीं का करत है यार, वही चौराहे बैठ के हमें देखी जैसे खसक ली। यही सारे हरामी है लागत है वो दोनों मिला। हम ही कहत रहेन कि जैसे ना हुए तो तू हमरे वाले के समझाई दियो और हम तोहरे वाले के समझाई दी। हाँ, सही बात है, हो सकत है कि दोनों मिला मान जाए कहा भाई। जैसे दूसरे के कहा सभे मानत है, समझो बात कही है बाबू। सही कहा था। तो चला जाते हमरे घरा, आए है सार, गए रहा नेवता करे मामा किहाँ। अच्छा। हाँ, तो समझाई दियो। ओकरे बाद में यहाँ जब तहार लड़का आई तो थोड़े हमें सनरो दई दियो, हमहू आए के समझाई देब सारे। ऊ आई भैया, एक एक घंटा पावत है साला, ना मेहररुए छोड़ पावत है, ना वो दुकनिए छोड़ पावत है जहाँ बैठत है। घर घुसना है। हाँ, वो दुनिया के बहल्ला एक बटुर के भैया घरे बैठत है। तब चलित है बाबू, है ना? चलो, चलो भैया। घरा चला जायो, अब हम खेतवा में फिरू जाबे, थोड़े एक बचा रहा वो खोद ली। जाओ, जाओ, कौनो दिक्कत ना, हम चला जाबे। अच्छा, ठीक है, ठीक बाबू। बात तो सही कहा था। चलो, वो हमरे के समझावे, हम उनके के समझाए दी। मानिहैं तो मनिहैं ना, अपन जौन काम है भाई करे के है। बाल, बाल, हाली, हाल। महिनका। हाँ काका। यहाँ आओ। आइत है। का बात है काका? बैठो। हम सुने न तू ऐसा न्योता बहुत करत हो भैया। अरे जब आइ जात है तो जाए के पड़त है काका। अरे तब न्योता करे घत करा जात है कि हुआँ जाके टिक जावा जात है हो? अरे तब जाओ तब रोक लिया थे, वहीं नहीं दिया थे ना, तब का करे? तू अपने मन से ना आवत हो भैया, हमें खिस्सा ना सिखाओ। ना, एक दिन मामा के यहाँ गए ना तो मामी रोक ली ना, कहीं ना, ना जाओ, दो चार दिन रुक जाओ। अरे काहे ना, अब मामी लगे भाई बैठबे करबो। तब रोक लीन तो रुके ही पड़ते काका। तू ना समझाए पावत ही बच्चा? अरे समझाए तो काका, हम सुनते ना तब का? हाँ तो ये हरामी दिखात है साला। घर के काम काज कुछ करा करो बाबू, ठीक है? बप्पा के अपने हरदम ना परेशान करा करो। टाइम रहते तो कइ लीथे काका, वो कमवो हम कुल कइ लीथे। हाँ तब ठीक है। ओ दारू शराब कुछ पियत होत हो? नाही काका। तब इतना धन दौलत का करबो ससुरो? अरे तुम लड़के वाले रहिहैं ना। रहिहैं तब देखा जाए कि पहले न तू ओकर प्लान बनावत है। तब वो कुल के आदत ना है काका, वो कुल हम ना कइ पाइत है। चिल्लाओ ना, मेहरुआ तोहार सुन ली तो हम एक गरियाई, ठीक है? हाँ, हाँ। ई सब करा जात है, ठीक है? अबहीं उमर है, बाद में पछताबो। तो काका हम कब्बो करबो नहीं किया ना। सिखो, तनी भल्ला और सिखो, ओकरे बाद में आदत पड़ जाई तब नीक लागी। तो सथवा तू रहो। अरे तनिक तनिक सहारा बन जावा करब, दिक्कत ना आए। तब दिक्कत ना आए तो ठीक है तब। हाँ, तो ई बालत हो दोपहरिया में यहाँ हो। अरे तो का करे जाए काका, टाइम मिल गए तो कहन ला बाल दी। नाहीं, ठीक किहो, ठीक किहो। हाँ। तो बाल लियो भैया ना, और बात पे हमरे ध्यान दियो, तनी बस सुधर जाओ, हाँ? हाँ, ठीक है, तो शाम के मिले तो चला जाए तो। हाँ, हाँ, ठीक है, लेकिन ई बात कहूँ खुले के ना चाही, ठीक है? ठीक है काका, बाल ले तो। हाँ, बाल लो, समझा दिया ना बच्चा ना? हाँ, हाँ, ठीक है काका। ठीक है, ठीक। चल। चली भैया, अब घरे। ए मुदीर। का भा काका? कहाँ गए रहा बच्चा? चौराहा गए ना। तो ये घूमते हो? तब का करी हो, जब काम ना धंधा है कौनो। बाक सारे, काम नाई है, काम हमसे सीख। ई का, चली तोहार कुछ कराई दी कहो तो। कुछ करावे के नाई है। तब का? हम ही कहत रहेन, सट्टा उट्टा लगावत हो? सट्टा? हम ऑर्केस्ट्रा वाले होई, नाच बुक करी थे का? हरामी साले, ऑर्केस्ट्रे वाले थोड़ी सट्टा लगावत हैं। तब का? अरे, जैसे जुआ, जुआ। अच्छा। हाँ, ई सब नाई खेलत हो? नाही हो, ई कुल नाई खेली थे। अच्छा, मोबाइल वाला गेम खेली थे। तो वह तो सट्टे भवा हो। हाँ, तो वह तो बताई थे, 20-25 रुपया लगाई थे ड्रीम इलेवन। भाग सारे, 20-25 रुपया में यहाँ का हुई? एक बैग 40-50 हजार लगाई दियो। तो 20-25 हजार में 40-50 हजार मिली अगर जीत गए तो। तो जैसे 20-25 लगावत हो तो कितना पावत हो बच्चा? 40-50 हजार। 40-50 हजार? हाँ, अगर जीत गए तो आई जाई 40-50 हजार। तो वही कही थे कि एक बैग जब 40-50 हजार लगाई देबो, तब तो करोड़ों में खेले लगबो हो। हाँ यार काका, ई तो बतिया सही कहो, हम सोचबे नहीं कहना। भाग सारे सोच, और ना हुए तो गाड़ी घोड़ा बेच के लगाई दे। नाही, गाड़ी घोड़ा का, अबहिन तो पड़ा है बप्पा कुल है। तब नाई दिक्कत है, तू लगाओ। हाँ, बौड़हा कहाँ मानो हो? तब आज दियो आशीर्वाद, आज हम कोशिश करी थे। जाओ, जाओ, खुश रहो भैया, कि तो बन जाबो, और कि तो बिगड़ जाबो। ना, हम हो सके तो भरोसा है, मार दी बाजी है। अच्छा, ठीक है, निगेटिव ना होयो भैया। नाही हो, इतना बढ़िया बात बतइबो, जब पैसा कौड़ी मिले वाला चीज बतइबो, तो ई निगेटिव काहे सोचब हम? चलो ठीक है, हम चली थे भैया। हाँ, ठीक है, चलो। ककवा, आप सही कहा। दीदी, ओ दीदी। का हुआ हो? बड़े दिन के बाद दिखाई परिउ। अरे सुना ना, साड़ी मंगाए हो ऑनलाइन से? अरे मंगाए ना है, अभी मंगाए ही आए नाई है। आवा ना है? हाँ, हाँ। तो फोटोया दिखा दो मैं। अच्छा, फोटोया दिखाई थे, बहुत सुंदर लागत है सड़िया। हाँ, गाँव मेहररुआ कहत रहीन। यह देखो, यह देखो। जब तहार आ जाए तो हमहू खातिर मंगा दियो, आए? हाँ, हाँ, ठीक है, ठीक है, अच्छा लागत है काहे की सड़िया। हाँ, ठीक है, मंगवा देब, कौन दिक्कत है? कहूँ है, 2000 का है। अच्छा, तो कहिया आई? आ जाए 3-4 दिन में। अच्छा, और सब ठीक है? हाँ, हाँ, ठीक है। और तोहार बुढ़ऊ कहाँ गए? गए होइहैं कहूँ। अच्छा, और तोहार हस्बैंड? वो चौराहे पे रहत है। चौराहा पे का करत है? पता नहीं है तोहरे। अरे, नेवता करे के तैयारी करत है। नेवतवे करत है का? हाँ, मैं नेवतवे करत है, जहाँ जाते जहाँ चार रोज रहत है। और कचाते नहीं? मैं नाई कचात उचात है मैं। और सुना, कौनो बात हुए तो 4 दिन रुके कौन मतलब है? अरे, कहते बुआ रोक लिया थिन, मौसी रोक लिया थिन, मामा रोक लिया थे। हाँ। तब? अच्छा, ठीक, हम चली थन ना। अच्छा, ठीक है, ठीक। फिर आयो जल्दी, आए? हाँ, ठीक है, आई। ठीक है। हाँ, अभी दिखाई नहीं पड़ा यार, कटरी एक बलवा है ना। काका? आ, ये बड़ा देर लगा दियो यार। अरे, वो थोड़ा काम पड़ गया रहा ना, तो ही नाते हम कहन कह दी तब जाई। अच्छा, अच्छा। का भाई, कौन काम रहा? काम रहा ई ना कि चला जाते छबीले यहाँ तनी भर। और दुई पन्नी ला देते। ठीक है, ला देबा, और का। और लौटे तो मिली तो महीन के बुलाए ला। ठीक है, ठीक है, लेकिन ई बात गाँव में और कोई बतायो ना कि महीन का हम बुलाए। ठीक, ठीक। ठीक, ना तोरे लिए सही ना होई बाबू। ठीक है, और का। तो जाओ, लाए दो, जाओ। सुनो, हाँ। जैसे पैसा वैसा कहे ना, तो बताए दो कि जौन परसैया दिया ना 500 के नोटिया, ठीक है, ओमान में कि कुछ पैसा उनके लगे रहा, वही देख ले आपन कापी पुरान जौन रहा, वो बात काट ले हैं आपन, ओकरे बाद जौन बचे कुछ ओका बताए दो, हम आइब तब हिसाब करी। ठीक है। ठीक, जाओ। अरे, हमरे होते हुए पटीदार के लड़का सही रहा, ऐसा होइ नाहीं सकत। उन्हें तो भरोसा है ही है कि हम उन्हें बढ़िया बढ़िया ज्ञान दियब, ज्ञान दियब, बर्बाद कइ दियब, ससुर मिटाए दियब। हे। कब? का हमेशा घुसा रहत मोबाइल में? तुहा कुछ पता है? अरे, हम पढ़े लिखे तो है ही नहीं, हमें कुछ पता ही नहीं है। ड्रीम इलेवन लगाई थे पैसा, जानियो, गेम होई। तो वैसे का होत है? का होत है? हाँ। एक दाईं लगाई थे पैसा ना, अगर हार भी जाई थे तब वो वापस आ जाए थे पैसवा। अब अगर जो जीत गए लगाए थे ना, तो सीधे करोड़पति हो जाओ जी। अब आज हम लगाई, आज बड़ा हम दाव लगाई, जानो? और कहूँ ना भाई तो? तो ना हुई तो जैसे 20-25 लगाई थे तो वापस आ जाते, तो कौन पता वो वापस आ जाए। आज लगाई थे 50,000 सीधे। और तू ऐसा बर्बाद ना हो जा, हम तो कही कुछ ना हो यार, नहीं देखो तो पहले लगाई थे यार, ऊपर वाले नाम लेके देखो का हुआ था। करो तू अपने मन के जौन करो, ठीक है? कुछ ना हुई, बप्पा से ना बताई। बप्पा जनिहैं ना जब बर्बाद करबो उनका पैसा। लगा दिए ना, देखो संझा भर में का होत है, मैचवा चालू है। ठीक है, हम का करें? और एक बात बताओ चाह रहे हैं। का? हम जाए थे अंते 2 दिन खत्ती है, हाँ। 2 से 2.5 दिन लाग सकत है, मतलब, परो कौन पता आई। तो घरे रहो बढ़िया से, आए? ठीक। अब बप्पा खाना पानी दे दिया क्यों? ठीक है, कौनो काम बा का? हाँ, काम है, अब जाब हुआ तो बतायो, अभी कंफर्म ना है कम। अच्छा, ठीक है, ठीक, कौनो बात ठीक है? हाँ, ठीक। ठीक है, जाए। काका, आय? ये कौने ब्रांड के हुए? अरे देसी हुए यार, आराम आराम से पियो, ढेर ना पियो ना, घर वाले तोहरे कहूँ जान गए ना तो दिक्कत हो जाई। गठिया उठिया जिम में लागे लाग। अबहीं नवा नवा हो, तब जिम में लागत है, बताओ ना कटोरिया। अरे रहा जो नवा है, उ जाना ना चखनवा ना रहा। का का मिला रहा था काका? देसी महुआ मिलावा जाता है इनमें। अच्छा। सुनो। हाँ। पी लियो कुछ टाइम ही आराम, चाहे करे को कइ लियो, आए? हाँ। और ना चला जाओ खेते में अपने, डायरेक्ट घरे ना जाओ। हाँ। ना बप्पा तोहार कहूँ होइहैं देख लेन ना, तो मरिहैं पिटिहैं, एकदम शुद्ध हो जाबो। तो बप्पा तो खेतवे में ही आए। खेतों में है? हाँ। तो काम कर, ए, यका ले जा। मारा बप्पा ससुरो। थोड़े का और अभी चढ़ा थोड़ी है। हाँ, वो अबहीं नवा नवा है तब। सुन, एकरे साथे चला जा बगिया में। हाँ। और वहीं बगिया में रहे, ठीक है, जब कुछ डाउन होए तब आए। ठीक है। 2-3 बजे छोड़ देब संझा के। हाँ, ले जा। चल। चल। अब एक ठो रहा दो, हम अबहीं बाद में हम मार लेबे। चल, चल। और अब जब जरूरत लागी, हाँ। तो हमरे लगे आयो। और जरूरत का यार, रोज संझा का आओ, रोज हमरे साथे पियो यार, पैसा दिक्कत ना है। लेकिन नीक लागत है काका। हाँ, तो नीक लागी ऐसे, मजे मजे सब नीक लागी, परेशान ना हो। ये तो कही थे रुपया के ना डराओ, तोरे रुपया के कमी है कि तोरे बाप के रुपया के कमी है यार? ना, पैसा की तो कमी ना है काका। तब दिक्कत ना है, ले जाओ ना कटोरी। चल कटोरिया। आज एक दिन मंगा के पियान है दोस्त, काल से तू अपने पीबो, परेशान ना हो। ना पीबो तो हम फिर मंगाई, फिर पियाई। एक दिन ना अपना मंगाइबो, 2 दिन ना मंगाइबो, तू का तो हम मिटाए के छोड़ब। आज गिलास पी के दारू खत्म कर दिया। चुप सारे, ज्यादा चढ़ गया लागत है, चल। ए, छोड़ रे, हमारे घर आएगा। कहाँ अगवा घर है, ये ना है? यह है घर, वो तो छोड़। अरे सार, हमें का करे, हम भाग, नीचे भाग। चल। कितना आनंद आवत है। रोज लेटत रहे तो खूब गड़त रहा, आज नाई गड़त है तनको भर। आय, ई कवन बेवड़ा हुए सार हो, नहरिया परा है। देखी तो। ए, देखो सारे, तो महिनका हुए हमरे। महिनका? कौन है सारे ने सो जाता है? हरामी साले, सोवे नाई दीत है। आज तक हम दारू क हाथ ना लगान, तू सार दारू पी के हमार नाव गंधुआए दिया था। उठ सारे, उठ। हरामी साले, कई पैक पीसी रे, हाँ? यक्का पैक पिया ना बे। एक पैक पियो है? हाँ। अब भैया और पिए के मन कहा था? हाँ, बहुत नीक लागत है। नीक लागत है सार? कहिया से परके हो? हाँ? अभी आज दिन खाली पिया ना है। के पियावा? के पियावा? के पियावा? अरे क्यों पियाए दिन ना मिल गया? चल सारे घरे चल, उठ, उठ सारे। हरामी सार, चल। बाबूलाल, ए बाबू, ए, लागत है गहरी नींद मा है। पतोहिया घर में अकेले हुई और मुदिरवा बतावा रहा कि दुइ रोज खरती हम बाहर जाबे, चली मिल ली, मौका बढ़िया है। अरे। अरे बुढ़ऊ, तू आइ गयो, लेकिन नाहीं कहला खोंख दी। अरे अब बैठो बच्चा, बैठबो, बैठो। मने हियाँ के देखे आवत है कि के कहाँ बैठा उठा है? तहार बप्पा टुल्ल है, और तहार जौन आदमी है मुदीर, हाँ, वो हइये नाहीं है। अरे हमहू नाहीं मानित है काका, लेकिन तो का करी, परंपरा है तो माने के परत है। अरे। अच्छा थोरे कोही वर रहाओ। यका ना कहाओ भाई, दिल हमार जौन है टूट जात है। अरे बूढ़ होइ गयो, अपने उमरिया के तो लिहाज रखाओ। अरे नाहीं जानत हू पतोहा, तन बुढ़ात है, मन नाहीं बुढ़ात है। का कही? हम कहा ई चाहित है, हाँ, कि हमरे जनते ही धन दौलत कितना है। हाँ, वो तो जनते है। तो जैसे हम बहुत दिन से तोहरे पे यहाँ नजर गड़ाए रहे। का मतलब? अरे अब समझो बच्चा कि खुल के कहे परी हम्मे। तो बहुत छिनरा हो लागत है। ई कुल बात हमसे ना कहा करो, ठीक है? हमरे केहू घरे ना आए है तो मतलब ना है कि चाहे जौन कहबो। ओहो, घरे केहू ना आए है तो प्यार मा कवन गलत बात रहत है? बच्चा, जान नाहीं पावत हू, हम्मे तुमसे लबी होइगा है। अरे बुढ़ऊ, लबी नाहीं, लव कहाओ। जब जानत नाहीं हो तो कहा ना करो। अरे चलो ठीक है, जवन हुआ था वो है, वो है। वो है, वो है। चलो ठीक है, कौन कितना दिन ये जीहैं, बहुत जीहैं, 2-4 साल जीहैं, तब तक इनसे 2-4 बीघा लिखाई लियो, कौनो दिक्कत नाहीं है। जैसे हम कहत रहेन कि कौनो शौक सिंगार घटी तो हम्मे बतायो। हाँ ठीक है, ठीक है, बताई। पैसा के तू चिंता ना लिहो। हाँ ठीक है। ठीक है? हाँ, जौन कहब जौन ले अइबो। बिल्कुल लाइ के दिया भाई। ठीक है तब। हम्मे तुसे वो का कहे हुए अब्बे? Love, love. हाँ, लव होइगा, लव। माने प्यार, प्यार। हाँ, माने प्यार होइगा है। तो जौन तू कहबो तौन तो हम हाजिर करब भाई। ठीक है, ठीक। तनी भर हथवा मिलाई लियो। अरे चलो ठीक है। अरे दादा। अरे कुछ हुए लाग दादा। करंट लागत है। अब अच्छा। बूढ़ मरे इतना दिन होइगा, तब से कौनो मेहरारू के हाथ नाहीं छुएन है। अच्छा, अच्छा। तो अचानक छुएन तो दिक्कत हुआ था थोड़ा। ठीक है, ठीक है, जाओ ना, हमार बप्पा आइ जइहैं तो जनते नाहीं। बा, पेटुन नहीं हुआ, का आइ जइहैं, थोड़ा आराम कइ ले। नाहीं, नाहीं, जाओ अपने घरे आराम करो। पहिला मुलाकात है, है ना? हाँ, हाँ। जाई तब? हाँ, ठीक है, जाओ। अरे ठीक है, तब जाई? जाओ भाई। फिर एक बाजी मिलाई लियो। अरे अब जाओ महाराज, जाओ अब। अरे एक बाजी मिलाई लियो, एक बाजी बस चला जाई। ठीक है? ठीक है, ठीक है। बुढ़ऊ नहीं के, तुम्हें हम देख के प्यार करीत है, तोरे धन दौलत के देख के प्यार करीत है, देखो। पतोहिया? का बे पप्पा? ई महीनका सार कब से दारू पिए लाग रे? वका कुल हम देखी कि तू देखबो? जैसे 12 घंटा तो तू उनके साथे रहता ही हो, तो तू देखबो कि हम देखब? अरे बप्पा, हम समझाएन ना। हाँ। तू नाहीं माना तो हमार कौन गलती है? हरामी सार, अबहीं तक हम दारू के यहाँ हाथ नाहीं लगाए ना, वही ससुरो दारू पियत है। ये तो बड़ हरामी होई गए। समझाओ ना, अगर दारू ना छोड़े तो खाना पानी सब बंद कइ दियो। हाँ, तू बतिया सही कहा। हाँ, तो आज से ये नुस्खा अपनाओ। हाँ, ठीक है। हाँ, समझाई दियो। अब कहूँ आज सार पी के आए, तो तू खाना ना दियो, और हम उन्हें खाली लाठी खवाई। हाँ, ठीक है, खाना ना देबे। तो का करत रही हो? यह कोयर चलावे जात रहन। चलाई दियो, चलाई दियो बच्चा, तू ही तो एक ठीक हो। अरे, ई घर में कहाँ रहे हो बाबू? अरे, नाहीं जानत रहे हो बाबू, थोड़े प्यास लाग रहा तो हम कहन पानी पी ली। तो नला भैया पिछोरवा लाग है कि घर में लाग है हो हमरे? समझन नाहीं हो बाबू, जैसे पतोहिया से मांग के पियत रहन, ठीक है? अच्छा, तो नला बहरवा रहा हो, ऐसे लेके पिए के चाह रहा कि पतोहिया से मांगबो यार? हमार पतुआ ना हुए। अरे हो यार, तो घर में घुसने वाली कौनो आदत हो बाबू? काम से आए ना बाबू, उहइ बतिया जौन कहे रहा कि थोड़े मुदिरवा के यहाँ समझाई दियो। हाँ। तो रस्तवा में यहाँ मिला रहा एक दिन। हाँ। तब समझाए ना, तो उहइ पूछे आए ना कि कहाँ तक बात समझा। अरे यार, तू जानत हो कि घरे ना है, शायद 3 दिन के लिए बहरे गवा है। अरे, ये बतिया हम नाहीं जान रहे बाबू, भड़काओ ना, ठीक है? चलित है, अच्छा। जा बाबू, लेकिन दोबारा अब घर मा ना हलेव। खोपड़ी खराब किहा रहत हो, घर मा आया घुसर घुसर बैठत। अरे हमेशा। हे, काहे ता टेंशनान है? फिर आज हारि गयो? तू ना जानत हो? जानी तो, तोहार चेहरवे देख के हम जान गए हैं। तो जान गए तो का करी? तो एक महीना में कितना 8-10 लाख रुपया खराब कर ढारे। तब का करी, आजकल के चक्कर में रहन कि आज ना काल जीतब, ऐसे ऐसे में चला गए। चला गए। का करी? जब इतना मना करत रहन तब तो नाहीं माने रहो। अरे तब ना दिमाग पुराइस तब का करी? का करी? अच्छा, के दिमगवा दिहे रहा तू, हैं? खदेरू काका कहिन कि लगावा करो, पहले लगावा रहन 10-20 वाला, तो वो वापस आ जा रहा जब हार जाओ तो। तो कहिन 50-60 लगाओ, 50-60 हजार, तो उहो कौन पता वापस आ जाए, तो हमहू कहेन सही कहत है, वापस आ सकत है। अब खर्चा कैसे चली, तू ही बताओ। तब का करी बताओ हम? अबे तू गुस्सा के बोलत है। केहू बतावे लायक हइयो तो ना है, तब का करी बताओ? ई कुल हम नाई जानित है, ठीक है? इतना रुपया तू फूक सकत हो ना, तो हमें एक ठो हार चाही। जाना तो कुल है, पैसा मट्टी में मिल गए तो कहाँ से हार लेके दे दी? चाहे जहाँ से दियो, और हम नाई जानित है। तुम्हें ज्यादा हार के शौक लाग है ना, जाओ दूसर मर्द हेर लो, हम ना लेके दे पाई। हाँ, हाँ, तो हेर लिहा ना, ठीक है? उन्हें खदेरू जौन बताए गइन है काका ना, वनही के अब चाहे मेहरारू बना के रखे, चाहे पतुआ बना के रखे, ठीक है? अब उन्हीं से खर्चा लिया। हाँ, तो जाओ, जब हमारे कुछ ना बचा तो हम ना लेके दे पाई। अरे कहाँ गई हो? हियाँ आओ। का बा दीदी? बुढ़ऊ कहाँ गइन तोहरे? अरे कहूँ गए होई। मने बताइ के नहीं गई हैं? ना बताइ के गए हैं। अच्छा। कहाँ रही हो? घरा रहेन और कहाँ? अरे तो का करे आई भाई? अरे तोहार सास बनब। सास बनबो? हाँ। ई का मतलब? मतलब ई कि हमार घर बर्बाद करिन है। के बर्बाद करे? तोहार बुढ़ऊ। का होत है हो? का होत, हमार घर बर्बाद कर दियो, अब तोहरे हम रहब। हमारे अब रहबो? हाँ। मने हम का बर्बाद कर दिहन? मने हमरे वन्ना चढ़ाई दियो कि ई करो, ऊ करो, पूरा हमरे अब कुछ बचबे नहीं कीन। अरे ठीक है, हम वही तो चाहत रहेन कि तू हमरे बइहा रहो, तो कौनो दिक्कत ना है, रहो और का। ई का बापा बुढ़ऊ तुम सठियान हो? सठियान हन? तब? मने वही सार दारू शराब पिए लागे, पता ना 2 दिन का मेहमान है कि 4 दिन का मेहमान है, तो हमार आगे देख रेख के करत? हाँ? हम करत ना, और के करत? अब तहार मरद ना रहे तो तू दूसर घर कइ लियो, ओकरे बाद में यहाँ अनाथ होइ जाई बच्चा। अरे बप्पा, कहाँ हम दूसर घर करा जाई था? नहीं, वो सब बात ना है, अब ये रही है, अब आई गई ही तो रहा, कौनो दिक्कत ना है। हाँ, तो रहबे करब, हम नाई जाब, ठीक है, क्योंकि हमरे घरे कुछ बचे नाई है, तो हम का रहब? ठीक है, ठीक, लइ जाओ अंदर इन्हें। आज से जवन ये कही है, उहे तुमका करे के है। फालतू काम अपने मर्जी से ना करेउ। हम नाई कर पाए, चलो। नाई कर पाइबो? अरे, मार डंडा ओढ़ाई दिया भाई।